हेलो, हाँ भैया, का हाल चाल या हो साथी? अच्छा, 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 कई दाईं मारे भाई? दू दाईं? अरे यार, तू दू दाईं मार द्या यार। अरे यार, हमरे कहती थी यार, तू दू दाईं मार द्या। अरे यार, हमहू मारब यार, जरूर मारब। जाते विशेषरगंज, विशेषरगंज ना मिले तो अमेठी से लाइके मारब, लेकिन मारब जरूर। माने के नहीं मारब भैया। देखा, पता करत ही कहाँ मिले, ये जहाँ से मंगवावे के पड़े, बिना मारे लेकिन छोड़े के नहीं ना भाई। हाँ भैया, अरे मारब जरूर भैया, लेकिन जहाँ मिले। अरे यार, बहुत नुकसान हो जाए यार, उतरन की यार। हाँ, नहीं, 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 तुरंत। यही लगते है भैया, देखा, तुरंत गाड़ी में चाबी लगाओ, चाहे जहाँ मिले, पता करब, लेकिन मारब जरूर। तुरंत जात ही। चली घूम आई आता हूँ। कहो, तू सब हियाँ अंटा अंटा करके बैठा बाटे, गिरबे सिरबे ना, गोड़ हाथ टूट जाए, बिगड़ा जाए महीन। उठा जल्दी जल्दी नीचे चला, सब जन घूम के आई, चला। हाँ। आराम से, चश्मा लगा ले है, ऐसे जैसे दादा वाला चश्मा होए। एक से एक चश्मा। देखा नहीं लग गई, सही में टंगे रह गया। अरे, ज्यादा दांत निकल रहा है। आवा। अरे, हम क्या होता है? चश्मा लगा ले है जब ना। तो? इनके माथे दिखा दी। चला आपस में। अरे भैया, आपस में लड़ाई झगड़ा ना करा, चला चली घूमे। हाँ, आवा चली, चला। चला। भैया, एक महेंद्र के कहता हमारे का कहता विशेषरगंज से ना मिले, तो अमेठी से लाऊ। तो मारब जरूर कहता हूँ। अरे कैसे, ऐसे कैसे मार देंगे यार? हमारे तो इनको तो थामे ना बस खाली, कल कौन लफड़ा करे ना पावे। पकड़ान है यार, उनका हम खेते भेज रहे, फौजदारी करे भेज रहे, हुआँ लाठी चलावे गा हवे, दिमाग खराब गया है एकदम से। हमारे अपना काम रहत है, उनके पीछे उनकी गुंडई करत रहत है, कतहूँ ही करत रहत है, कतहूँ करत रहत है, हम एकदम से पगला गया है यार। अच्छा ठीक है, हमारा भी तुरंत आओ तो हुआँ ही रहा। ए, देखो यार महेंद्र कतहूँ पंगा उंगा लेना है, शायद मारपीट होए वाली है, चलो भागने। बस पहुँचा थे, मुश्किल 2 मिनट में पहुँचा थे हम। ठीक है, फोन रखा है। देखा, वो जब तक हम कुछ ना बोले ना, तब तक केहू कुछ करे ना, ठीक है? हाँ, नहीं तो केका केका संभारा बे यार, हम परेशान हो गया एकदम से। पता नहीं कहाँ यार से मार करत रहत हैं हमेशा। का बा? भैया, लड़ाई करे। लड़ाई करे हैं? हाँ, केस लाओ। अरे यार, चल देखी कहाँ है यार, एकदम से लफड़ाई करत रहत हैं, निकल रहे हैं। हाँ भैया, चला ठीक है, रखा। यार, भैकरा रे, आओ ना, देखी का बात है। ए, बगल हो। पीछे हो। यहाँ पहले। केका मारे कहा था, हैं? तोका हम खेते पठाए रहे हैं। ओकरे बाद तू यहाँ मार धमकी देता सबका। खेतवा गए तबे तो मार दिमागवे सनक गवा। तू कहता मारब तो है, चाहे जहाँ मिले हुआँ से लाइके मारब, लेकिन मारब। हम तोका मारब, फालतू का लफड़ा तू करे तो जान ला, हम एकदम सीबीआई के कितना हो, इन हमका फोन करे, हम बताओ सबका लिया के आवत है, हमके कहाँ तू पंगा कैले है यहाँ। और तोका खेते पठवत है तो ओकरे बाद यहाँ तो लड़ाई झगड़ा वाली बात करे लाग गया। कौन लड़ाई झगड़ा? लड़ाई झगड़ा हम ना कौनो ही बात करत रहे। कहा था मारब, कहा था कान किसी फोन पर कहा था मारब, और विशेषर ना मिले तो ओकरे बाद जाके अमेठी से लाके मारब। अरे यार, जब खेतवा गए तबे तो वहाँ दिमागवा सनक गया है, तो कल ये बताओ तो तोरे समझ में नहीं आवता है। अब यार, जे कुछ भी हो जाए, नुकसान है, बेकार होता तो मारब है। अच्छा, जहाँ मिले, हुआँ से लाइके मारब। केका मरबे तू? केका मरबे आए? हमहू तो जान ली। का तू जान लेबे का? जब नुकसान होता है, मारब हम, का जानबे तू? कौन नुकसान होता है तो? कौन नुकसान होता है? अरे यार, खेतवा के नुकसान होता है। खेतों कौन नुकसान होता है कि खेत में कौन नुकसान खड़ा रहे, तबे तुम्हारा दिमाग खराब हो गया। तू समझत नहीं ना बात का। तू यार, तुझे बताई से जानते तो कि मैं दुनिया भर की लफड़ा बता दे यार तुझसे। ये रहन हुए खेत में रहने के बाद बतावत है। कौन लफड़ा कर रहे हैं हम? तुम तो कहा था विशेषरगंज से न मिले, तब अमेठी से लाके मारब। क्या मारे? अब बताओ सही से, नहीं तो अब हम तो मारब, हमारा दिमाग बहुत ज्यादा खराब हो चुका बा। तुम्हारा, तुम्हारा। क्या मार दे पहले बाबा? अरे यार। जान ले हमारे दिमाग के शरबत हो जाए। अब बता दे, हम तुमको बहुत तेज मार बताए थे। बताए तो जान ले, हुआँ से लाके मारब। का बता दी? के का मार बता दे। अब हम तुमको मार दे, हमारा हाथ उठ जाए महेंद्र। उठ जा, उठा दे, उठा दे, तू देखी तो उठा दे, उठावा। अरे मारा हमका, तुम मारा हमका, मारा। ये देख ले तू, तू देख ले। तो हम खाती पहले बता देना, फिर अब गुस्सा लागत हम तो चाहे जहाँ मिले हुआँ से लाइके मारब। केका मारबा यार, बताओ नहीं ना। अरे यार, केका मारब, केका मारब, केका मारब? बता दी, केका मारब? केका मारबे? अरे यार, धान उखाड़ मारे बाटे। बात नहीं समझता, वो धान में खाद मारे कहा रहा तू, तो हाथ लगा ले। धान में खाद मारे के हम कर रहे, इतना बड़ा बवंडर बना दिए सब। ये जिभिया रे आया है, देखा था? अरे यार, पांडे के नतीजा है यार, ये मरवाइस यार। अरे खरगोशो और हमका मारे। हैं? बताए जा ये सब, हैं? रुका तो, आवा घरे पे तो तोका सब देंगे ना। जोन, जोन, जोन नहीं तो। नमूना तू ही रखवा घरे, हाँ?